अरे राम हो राम, करिया टूट जात हउआ ओसावत ओसावत। अइसन त नारद नारद बिटिया पतोह परल बाइन हमरे। बहिनी, मर गइलू का भीतरा? बैगन। निकलू जिन बहरे, अड़स जाऊ वही में। खतम होइ गइल, मरत हइन घरे में। का रे? रेनुआ? का माई? बरधा सोरियाल है, निकला जिन बहरे। आए तो बड़ा काम कर तोहरन, भैंसी के खा खा खाली घर में ओरियाइल हऊ। आय? न ओसाइब न सड़ जाई गेहुआ ना त खाई का घाय जात जाबू। रोज पूरी पकौड़ी चाहला तोहर लोगन के। तो का हो गेहुआ बनी का पुड़िया पकौड़िया? नहीं, हमरे मसिया बनी है, मारा पूरा कर दूँ बढ़िया बरधा के। पुड़िया कहीं खा बनी। बतावा, सबकर गेहूं कैसन नीक नीक खा। पहिलवा कहे के, खाई रहलो जरा। टेक्नोलॉजी। पहिलवा कहे कि गेहूं खूब नीक से धाए दे, त लुहकी नाही माई, ऐसे रख दे, ऐसे रख दे। केहू का ना घुने, सब गाँव भरे ठीका ले ले रानी बरधाए। हाँ? ई हउआ कहाँ जात हौ रे? कैसन पंखवा चलत हवे? तोके भी तो हम का करी? चबाई जा कुल। चबाई जा, जा घर में बैठ बैठ। सबकरे घरे बिटिया बाइन, पतोह बाइन, ऐसन काम कर लिहे कि जानी के जानी ना। हमरे घरे नारद हैं, नारद हैं, एक काम आ जाए, देखा, पूरा गांव जान जाए। ए माई, लाइन कट गई। ओनाहू के धुआं फूटल है, गढ़िया मेहरी के अंग फूटल, हैं? यहाँ हमार गेहूं ना ओसाई जात है। बड़ा भोडिला बारे माई गेहुआ में। जो बोरिया लेके आ, भोडिला है, कीड़ा है, कुल रहा है दही में, जो बोरिया लेके आ। अरे देखी, नीक का ओसाई के भरा। जो बोरिया लेके आ। का करबू? भरबू? ओए में अड़सब। अड़सबू, गेहुआ में कुलवे किरौआ है, कैसे भरबू? जो पहले तो बोरिया लेके आ। जा थे हम बोरिया लेके हाँ, आवा। जो लेके आ बोरिया। अब वो कहाँ गई रे? के? कवन है? एके पूछा था। प्रीतिया कहाँ गई रे? पता नहीं की। हाँ। वही का तो पता नहीं। ला, बोरिया। बताओ, ये सोचे लाइन रहा तो लागे कुल ओसा ले लो, तो अपन हम अच्छे से धाए दे रहे कंडाली में। अब का ओसाइब हम? हाँ? का ओसाइब? इन्हों के धुआं फूटल बा, पता नहीं कहाँ गई ना है। हाँ? लाइनियो वाला ना के देखा तो देखिए कि हाँ, माने गेहूं चाउर ओसावत इसमें सीजन है। कुप्पा से काट के कुप्पा से चल जाए वहाँ मेहरी की है। ए माई रे, का? ले भर तनी से हम आवत। तो कहाँ जात हो तू माई कढ़ाई के? अब आवत ही। पता नहीं भौजी बुला ले। अरे तोहर पता नहीं भौजी, तू देख कहाँ हा? भेज ओके। रे बाप रे बाप रे, सवतियन हमार दम जिंदगी नाश कइले हैं हो। हैं? ऐसन ऐसन हमार गेहूं बतावा, वो कौने जमाने चिल्लात रहे, मने गेहूं भर ना वारे, ओसाए ना वारे, ओसाए ना वारे, अगोरत रही, कबले माई न जाई, जबले बुढ़िया न जाई, तबले कहाँ केहू करी। अब चाभे बदे रोज पनीर है, पूरी है, पूरी चाहे सवत लोगन के खियाई ला पनीर पूरी तो लोगन के हम बाहर खलऊ लोगन कुल बेच न दे तो हम कहलू का, हैं? चौपट ही छिनरी नहीं तो घरे मार घर चौपट कैले हैं। प्रीतिया रे! का? मर गइलू? मर गइलू, तू तो जैसे रोइले है। का चिल्ला? हमरे बहुत जो ना पेट झरते तना, हमरे कुल्ला बहुत जोर। जब तू कमवा देखलू बहनी ना, तब तोहरे कुल्ला, पैखाना, पेशाब, जवन जितनी बीमारी होला, तब तोहरे बीमारी चापला। नहीं, अम्मा सही बताते ना, हमरे इतना तेज, हमरे अबहिया अइली है, हक अइली है, फिर भागल है, तो से तू चिल्लाए लगलू। जा बहनी, मेरे के ऊपर से उठ के जाओ और हगा, हगा, हगा तो हम उनके, नहीं बहनी, रहे दा, रहे दा, हम गेहूं बेचब आपन। आय? खाबू ना तो लोन ना। तो घोटबू का हम बेचबू तो? हम घोट ले, तू हमारे चक्कर में जिन पड़ा। हम का खाओ? तू का खाबू? हाँ। तू तो हगही भरे के ना होत बाऊ, तू खाबू का? हम तो हग के आए सबेरे सुत के उठबू, बस बाथरूम। सबेरे सुत के उठबू, बस बाथरूम। तो ना, दवाई ना लिया सकतू तो का करबू? दवाई नहीं, हमार बच्चा तुरंत हम जहर दे देई। हाँ? कौने जमाने से कहते गेहूं ओसाए ना वारे, गेहूं ओसाए ना वारे, कुल पाई लग गल हन गेहूं मेरे। भरा गल नहीं। कहाँ गइल हलू है? हैं? गोड़ धए से। वो को कुल्ला होत हो। करे? नहीं, हमरा ना हो। हमरे ना कुल्ला बहुत जोर होता। अरे बाप रे बाप। गेहुआ में जिन हमरे खोक पात दा, ना? अब का करी, कोरोना पकड़े होता। तोरे कोरोना पकड़े तो हट, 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 हट। रो तू के हइये चपले रहा, हट जो। करे कोरोना पकड़त रे माई? कोरोना के सीजन तो गया। वो सीजन से आवाला? तब का? कुल सीजन तू है जाना लू? आय? बाहर काम देख लेबू तब केहू का पेट झरे लगी तो केहू के का होए लगी। इधर यहाँ चली आवा। कौने जमाने से कहा थे गेहूं अपन धर दे जाओ। मुंह पिराए लगल कहत कहत। माई, का कहा? हमार माई गरमाइल हो। हट जा, लाते से मारा दोनों जने के। हट जा। रुका, पकड़ ले, रुका। रहे तो हट जा, हमार गेहूं जिन छुआ, हम कुल बेचब आपन, हट जा, हटा। अरे माई, जब बेच देबी तो का खाब रे? जहर खा ले, हाँ? जहर खात जाया। करम में जांगर जरल हो, खाबू? हाँ? खाबे करतब बनावत जा। हमार करतब सही है। तोहार? तू तो हट के ना करतब, करतब सही है। अब का करे, कुल्ला होता तो। जा बहिनी, गेहुआ से हमरे जी रहा, जा, गेहूं खराब हो जाए, जा हटा। हमार गेहूं खराब हो जाए, जा। दिन भर तू खाली हगा मूता, कुछ मत करा। अब तू बहिनी, तू का करबू? का करी, तोरे संगमे संगमे त हमहू लगल है। संगमे संगमे लाइन कट के तोरे चक्कर में माई, 1 घंटा में घमेली लेके आवत हऊ, जैसे लगता आजे बिहान भइलऊ तू। तोरे जंगरे में औरो आग लगल है। इतनी जंग रहती न तो अपने घरे दुआरे रहतू, कितनी बार कहे। हाँ, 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 हाँ। चल पहुँचा दे माई आज हमने। का करबी जाके? तोर आदमी यहाँ घर में? हाँ। चल धान अंदर आज हमार तब जाए। अरे हम कुल खाऊ जाती है, हमें रोकतो है का? एक आदमी तो हमार जियरा इहे कहाला रेनुआ ना। हाँ। कि तोके हम इतना गरियाई, इतना गरियाई बैठ के ना कि हमार आत्मा एकदम खुश हो जात। अरे माई, तो हमें देख के सुलगबो करत का? सुलगब ना? आ? सवेरे उठ जाबी, ओकर उनका कुल्ला होता। अब तोहरे का होता? रोज कुल्ला होला, ओकरे करौना पकड़ ली, ओकरे तो एक टीबी में भी काय कर खोज के लिए आई रे। तही तो गई रही, तही तो गई रही। बड़ी नीक लगत है माई, गोर गार है माई, सुघर है माई, सुघर है तो लेके चाट। ओकर गोरैया लेके चाट ना, हमें का कर रखे हो? के कहले रहले? तो आई गई लली पतोह खोजन। तै ना गई लली? रांडिया पतोह है तोर पदनी। तै ना गई लली? तोरा क्या फूटल रहल? तो तोहार पतोह तू पसंद कैलू तो हम कहीं घमेला दे, घमेला दे, बहस कम कर, घमेला दे। तोहने के बस चला ना, देख ले जाए, एक ठे गेहूं घरे में रहा दे तो तुरंत कहा जाया हम। हाँ, तो बेच दे ना, जिन दिन बेचबो, ओइ दिन हम निकाल लेब अपने घरे। त आजा निकल ला, आजा निकल ला बहिनी। नहीं रख, हाँ, नहीं निकल जा। अरे पैसा निकल जा, जा हमरे घरे जा, हमार घर खाली कर दे, जा, जा, जा। आजा बेचबू, आजा निकल ले, निकल जा सब जने। हम अपन अकेला करब, अकेला खाब, हमार मन कहीं करब खाब, हमार मन कहीं बेचब, जब हमारे समझ में आई तब हम करब। बाहर खाला उ लोगन नहीं त अढ़िया अढ़िया जैसे धय आई।